का हो सैला भाई, तोरे बहुत तबियत होइ गई? सेठ भवा है यार, सदिया वदिया, लेकिन 3 तारीख धरे गए, उधर से गाड़ी घोड़ा मांगत है। हाँ। घोड़ा मांगत है तो लीलगाय पकड़ के दे दिया यार। बात तो सही है। ये नीलगाय थोड़ो काम चले इनके बुआ के, नीलगाय का करी है? घोड़ा एक नहीं रहा तो ये नीलगाय। नहीं, इनका हम बताए, इनके शादी होत रही तो हम कहे हैं कि तू अब मांगत है, अपने बियाह में का मांगे? गाड़ी, और का कहा थी, भैंस, कूलर, फ्रिज, एसी। अरे यार, का हम थोड़ा मांगा है। मांगे हैं, फिर की हमारे पापा मांगे हैं कि सब। हाँ। हाँ। तो फिर ये अपने पापा को समझावे ना। हाँ, तो हाँ, अपने पापा से समझावे के रहा कि हमें अब एक ठे शादी करे का है, बुआ बाटी। का करे, मानते नहीं रहे यार। अच्छा, मानते नहीं रहे का? अच्छा, अच्छा। तो हाँ, जो ना है, पहले भविष्य तो सोच लिया बहन के, आगे चल के नहीं सोचा तू का हुए, का नहीं, तुरंत के सोचा। तू ज्यादा ढेर ज्ञान ना गाव हियाँ जो ना, बैठा रहे खिचड़ी में, तू तो गाड़ी टाइम रिसियान रहा है। कि तू ना, उ रीत रिवाज है, हम पता है का भा है, का रिसियान रहे। हाँ। हमरे ससुर हमसे कहे रहे कि जौन बड़कई बिटिया के देहे हैं, वही हम छोटकई के देबे। ठीक है, तो यही के ताई हम कहे नहीं, चला ठीक है, वही के ताई बैठा रहे ने हम, जानता हा? और गाड़ी घोड़ा के नहीं रिसियान रहे। और का कहा कि हमरे बड़कई सड़वाइनी का, उनका गाड़ी देहे, वो भैंस देहे रहे। कहे तुहू के देवे भैंस, हमका का देहे जानता हा? हमका छगड़ी दे। पता है का देहे हमका? हमका देहे छगड़ी बच्चा, वो सारे साल में खवाई तो तैयार हुए। तो तू समझा? भैंसिया नहीं देहे का? भैंसिया कहाँ देहे? कहे रहे जौन तो बड़कई बिटिया के देबे, वही तुहू के देबे हम। तो का कही तो हमरे दादा का कहे जानता हा? कहे रहे खिचड़िया खाट के थोड़ा रिसिया जाया। अच्छा। हाँ, कहे थोड़ा रिसिया जाए, जैसे बुढ़ऊ जौन है दे दिए। यही वजह से हम बैठा रहे रिसियान। अच्छा, हाँ। रिसियान बैठे। बताओ, तू बताओ कौन न्याय भवा हमरे साथे? कहे रहे बड़के बिटिया भैंस देहे, हमका देहे छगड़ी बच्चा, तो सारे एक साल खवाओ, सार तैयार हुए, तो कहूँ फरे तो चोराए, तो कहूँ बच्चा दे साल 6 महीना बाद, तो का गलत कीन हम बताओ, कौन हुआ हम दहेज मांगे इनसे? चला ठीक है भाई। जितना कह रहे हैं उतना खुदे नहीं करे भाई, समझा? जो ससुर बड़के बिटिया के सब देत है, जो कहे रहे देख रहा उनसे। सही आए हो, देख रहा है। हाँ? तो चला ठीक है भाई, का हम कुछ कही, तो हम बात बताई, तो गुस्सा रहा ना, खिचड़ी खा के हाँ, बतिया तो हाँ सही है, लेकिन गुस्सा रहा तो ये बात खोद दिए, हम दहेज नहीं मांगे, हम इनका पहले ही समझाए रहे हैं गुस्सैला का कि दहेज वहेज न मांगा। हाँ। काल जौन है, लड़कियन के ऊपर भरोसा करा, वो तोहार भविष्य चाहिए बनाई है, चाहिए बिगाड़ दी, समझत हा? नाही यार, गलत कहता है तो। काहे? आजकल के लौंडन के ऊपर विश्वास करे लायक नहीं ना। हाँ। हाँ। का बात का है, बताओ। देखे ना है बहन, पिछले दिन एक ही मामला भा है यार, एक थोड़े चपरासी अपने मेहरारू को पढ़ाई लिखाई, मेहरारू को लेके भाग के दूसरा के यार, कौन फायदा बे बताओ। अच्छा, चलो सुनत रहेंगे हम। का भैया, तुम खिचड़ी खा के समय जौन है गुस्साने उस्साने? हाँ यार, हमहू गुस्सा रहे। कहे रहे यार, खिचड़ी खावे में तुमको जौन है मोटरसाइकिल देवे, न मोटरवे देहे, न साइकिल देहे, टांगा दे दे यार। हम खुशी के मारे सब जौन है खिचड़िया खाए जा रही। अच्छी बात है यार, तू तो खुश होके खा लिया, लेकिन एक दिन हमरे कहते रहे भाई, ये खिचड़ी खाए के समय गुस्सा आ गए रहे, खिचड़िए नहीं खाए भाई। कहो भैया। अरे यार, तू कहे रहे भैंस दे, जौन बड़कई बिटिया, जौन छोटकई बिटिया दे दे, छगड़ी। हाँ, सही है, हाँ, सही है। सही है। अब तो टांगा दे, मेहरारू चार ठी लड़का हुए, कल का पाँच ठी, वो बैठा लिए बा, लेके चला जाबा हाथ के। हाँ, तो ठीक। ना हुआ पैसा लाए, कुछ उछ बांध दिया, चले सार घोड़ा इधर उधर। तो तुमको दो भैंसिया दिया, वो में जाना नाथ लिया लेके चला जा। भैंसिया कहाँ दे हैं? छगड़ी दे हैं, ओके बैठबे, हग मारे तुरंत। बड़वारन में नहीं चलावे के चाही, जानता हा? बड़वारन के है कोनो बिजनेस धंधा में उन्हें लाग गा है, बिजनेस करत है, कई ले हैं, फोर व्हीलर मांगत है, 10 टायरा मांगत है, सही कहा। हाँ? हमार कहाँ कौन औकात यह है? हम तो मिडिल क्लास वाले आदमी हैं। उनके पैसा ही है। हाँ, उनके पैसा रुपया है। समझत हा? सही बात है। अबहीं शादी तय होइ गई ना, शादी जब सगाई होए लागे तो केहू दोस्तन के लगे फोन करिहैं, कहे का हो भाई, जुगाड़ करे 10,000 रुपया जौन है, डीजे करे का है, जानता है, कहीं डीजे करे का है। अरे भाई, डीजे जुगाड़ करे, उन्हें न सदिया कह लिए, डीजे ऐसे करता है, बोलेरो के पैसा दूसरे से मांगता है, डीजे के पैसा दूसरे से मांगता है, ऐसे बढ़िया उन्हें कह लिए सदिया। चाहे गाड़ी, गाड़ी कौन मांगे जानता है? हमका केटीएम चाहिए या तो अपाची, आजकल बहुत सक्सेस ये है। केटीएम या तो अपाची कहिहैं हमें अपाची चाहिए, और चाहे खड़ी करे के जुगाड़ ना होए, जानता है खड़ी करे के जुगाड़ ना होए, और तेल डलावे का। ससुरारी 4 दिन गाड़ी है तो खूब शौक से चलाएंगे, और जब ना 4 दिन बाद जानता है का होत है, 4 दिन बाद। वही गल्ला सल्ला बेचे थे जौन सरकारी धन मिलत है तो। सरकारी धन मिलत नहीं तो बाजार जइहैं, देखे अम्मा है नहीं घरे मा, एक झोरा भरे गेहूं, लावे का है 2 किलो गेहूं के सामान, एक झोरा भरे लइ गए माँ बेचे दबाई। आधे तेल डलवाए। हाँ, आधे के तेल डलवाए और गए खाए दोस्तन से। हाँ। फुल्की खार दोस्तन से खाए। वो तो बात सही है, हाँ। का करा जाए अभी? का करबा यार, यही सब चलता है आजकल। हाँ, तो बात सही है। हम तो भाई शादी वादी करबे जौन है तो दहेज से ना करबे, ठीक? अच्छा। शादी हमका दहेज से मजा नहीं होता यार। देखा तो ऐसे देखा तो है, दहेज से तू रोत है, रोत अबे है। जानता है, ये नहीं देखे के चाहिए, मांगे के चाहिए सब चीज, ना देखे के चाहिए का है का नहीं। लड़की ठीक ठाक रहे तो कुछ कह सकत भविष्य में। सही कहा था। समझत हा? बात तो सही है। जैसे हमसे गाड़ी मांगत रहे, हमहू कहिए गाड़ी वाड़ी दिए अब ना, कैसे करे कोई करा, वही बिना दहेज के। अब आजकल है, देखा, हमहिन पहले का करत रही। पहले का रहा, जब ना दिहाड़ी करत रहे 200 के, सब नहीं देखे के चाहिए आजकल, समझा का है, का नहीं, गरीब है, दुखिया है, का पता भविष्य आए तो है, लड़की आए बाद में, तो बस। किस्मत चमक जाए तो है। हाँ, बाद में हो सकत है। अब पहले देखा, 200 रुपया कमात रहे दिहाड़ी। हाँ। हैं? अब देखा, भगवान की दुआ से पब्लिक सपोर्ट करे हमें, हैं? सपोर्ट करती रहे, करे और तो 20-25, 10-15 हजार कमाते हैं, 20-25 हजार कमाए लगी। समझत हा? हाँ। यही से कही थे, दहेज वहेज का आवा है, अगर वो लड़की चाहती है तो तोहार भविष्य और सुंदर बन जाए, नहीं चाहत तो भाई वो तो अलग बात ही है। सही है हो। हैं? हाँ, तो बात सही है, लड़की है तो किस्मत बदल जात है यार। यही सब है आजकल जानता है जीवन में। हमहू तो यार पहले जौन है 100-200 रुपया में दिहाड़ी करत रहे ना, आज देखा बैठा है आराम से, कोनो कामो नहीं करत। सही है। सही है। कहा ऐसे हमन के देखा, खवई खा में जौन है हमका तांगा मिला है। और तांगा के अलावा हमरे ससुर हमका जौन है, एक ठो जौन है दे रहे हैं बछिया। वही के तांगा के लाद के लेके गए घरे भाई, और हमारा किस्मत देखा यार, हुआँ जाके देखें तो यार वो बछवा निकल गया। बछवा हमरे नहीं देखा तो हुआँ मिला है तो? अरे यार, वही खुशी के मारे यार कि तांगा मिला है, बछिया मिली है यार, गए हुआँ घर देखबे नहीं, बाद में देखा यार। तो काय करके लाया है? वही टंगवा बैठा के लावा यार। तो तोरे ध्यान नहीं पड़ा का यार? अरे यार, का पता यार, हमरे जौन है ससुर इतना धोखेबाजी कइ दिए हमसे। बदे में बताया नहीं? अब का बताई यार, अब बांधे ही। अच्छा। अरे, खाओ, जोताई वोताई करे, आप जौन है, का हुआँ से कुछ काम तो देबे करे सारू। देखा जाए यार, गौशाला वौशाला में जाते आओ यार, हाँ, का करबे? बात है। अब देख लिया यही में हो, जीजी भाग गा है, का हाल है वाके? हाँ, हमहू जीजी भाग गए ना, यही रक्षाबंधन बताऊबे, रक्षाबंधन होई ना। हाँ, अब रक्षाबंधन आवत है, फोन करिहैं। हेलो, हाँ अम्मी, घरे अवैया हन, तो कहिहैं, हाँ तो चली आओ, कहूँ बिल्लाइत गया, हाँ। अरे का करे भाग के जात हो, हैं? भाग के का करे गई हो? कहिहैं, हाँ, अरे तू आयु जिन नहीं तोहार बाबू बहुत गुस्सान है, हाथवा गोड़वा तूर के तोहार बहा दिहैं नदीवा में। हैं? हाँ। अरे जब यही सब करे के रहा तो है, तो का करे भागी हो? बात तो सही है। सही है हो। आजकल जाति वाति देखबो नहीं करती है। हाँ। चाहे ठाकुर हुए, चाहे गड़रिया हुए, चाहे जौन साथे तो भाग लिए। वही तो। ये बात गलत है। हाँ, अब जौन है, लव मैरिज वाला सक्सेस नहीं होते ज्यादा, जानता है? नहीं सक्सेस, 4 दिन में टूट जाता है। वही तो। चला ठीक है, जौन है, चली समोसा वमोसा खाए। हमारा समोसा वमोसा खाए। रुका, जानता भाई, रुका। जानता है, अब आजकल जौन लव मैरिज होता है, ओका घर में बताए दिए के चाहिए अपने बाप महतारी से। प्यार करब गलत ना है, लेकिन जौन कहा थे, हाँ बाबू, आओ हम भाग चली, ये सब बहुत गलत कार्य है, समझता है? ये सब काम नहीं करे के चाहिए। बात तो सही है। बात तो सही है। सही कहा था। सही कहा था, इन्हों सबसे बता दी भाई। हाँ भैया लोग। भैया, हमार सबसे बात गलत लागे तो बताया का कहा थे। और प्लीज कम से कम हमारा चैनल सब्सक्राइब कर लीन जाए, अब कम से कम हम आपका अगलो वीडियो आप तक पहुँचा सकी, यही लाइक और आप लोगों का प्यार बना रहा है ऐसे। आप सबके प्यार बना रहा है ऐसे। और ऐसे आप यही सब देखिए भैया, दहेज में का होत का नहीं, ऐसा करेंगे हम, ठीक? चलते ही बात हाँ भैया, आप सबके ताईं मेहनत कीन जाता है और हाथ जोड़ के निवेदन है, निवेदन है भैया, हाथ जोड़ के कि लाइक और कमेंट जरूर करें। काफी दिन से हम जुटा, हमारा सब्सक्राइबर बढ़त नहीं ना, आपसे निवेदन है कि सब्सक्राइब जरूर करें, लाइक कमेंट करके बतावें कि हमारा वीडियो कैसे लागत है।